जिज्जी नमस्ते। नमस्ते ललका बहिनी, नमस्ते। और हो ललका बहिनी, कहो का हाल चाल है? सब ठीक है जिज्जी, बस अपने बतावो। हमरो सब ठीक है बहिनी। अरे ललका, तोहरे पड़ोसी का पतोहा आई कि नाई आई है बहिन? अरे जिज्जी, उनका आवा और ना आवा कुल बराबर है, जान लियो। आवत ही, रोज उनके गौरा चौकी, बभनान, खोड़ारे, सादुल्ला नगर, रोज दादा कुछ ना कुछ उन्हें लौही के रहत है। जब तक उ मेहरारू घरे रहत ही जिज्जी, विश्वास तोहरे नाई परी, तब तक उ कहियो नाई घरे दादा रुकत। रोज कहूँ कुछ खरीदे जाई, तो कहूँ कुछ खरीदे जाई। अरे कुछ ना होई तो कहियो पहले बिछुआ बदले चली जाई। हाँ, ई बतिया तो सही है ललका, माने क परी बड़ी छछंदी मेहरारू है। अब इहे आई जिज्जी, जाना आए बाटी, और बहिन ही अपने हई। ठीक है, अब 2-4 दिन बहिन हियाँ रहिहैं, ओकरे बाद 2-4 दिन चली जइहैं नैहरे रहिहैं, ओकरे बाद 2-4 दिन अपने फुआ हियाँ चली जइहैं रहिहैं, 2-4 दिन अपने फुआ के बिटिया हियाँ चली जइहैं रहिहैं। अरे जिज्जी, उनके बात ना पूछो, उन्हें खाली घूमे चाही, खाली घूमे चाही और मेर मेर के खाए चाही और मोबाइल लेके दिन भर बिजी रहे चाही बस। अरे जिज्जी, जब तक मर्दा का बोलत है घरा नाई रहत, बम्बई रहत है, तब तक ई मेहरारू घुमक्कड़ ही, घूमी खाली। और जैसे ही मर्द आवा बम्बई से घरे, तैसे ही बीमार होइके खटिया पड़ जाई। दिन भर बीमार रही, लेटी रही, और जैसे साँझ हुई, नहाए धोए ली और मर्द के साथे चली जाई बाजारे। बाजार घुमाए का लेके आई, दुई टिकिया दवाई लेके, ओकरे बाद फिर जाई लेट जाई। रोज झगड़ा ठाने रही, रोज झगड़ा ठाने रही जिज्जी। और कौनो बिरसे बेचारा अपन 2-4 दिन रहत है, निभाहत है, ओकरे बाद पिंड छोड़ाई के भाग के फिर बम्बई चला जात है। ओकरे बाद फिर ये ठीक आई गई, फिर घूमे टहरे लागी। अरे जिज्जी, ना गति पूछो, और बूढ़ा खाना बनावे, चौका लगावे, बर्तन माजे, और का बोलत है, दू ठो चौवा राखे हिन, घर महारा कुल आपन नहीं बहारत टहारत ही, और चौवा चांगर देखा, खेतौ बारी चली जात ही, एक आध लेहना कोयर वोयर आपन घास भूसा काटी लावत ही, और सारा दिन सोई रही, और जैसे साँझ होई तैसे नहाए धोए कहिया और चौराहे निकल जाई। अब यतने नाई जिज्जी, अरे इनका आदमी जब रहत है तो ठीक है, और जब वो बम्बई चला जात है तब इनके आदमी के जने दोष हुए। दादा भवानी परे दादा, आग लागे सुलगा फूटे। वो आवत है घर से, अन्ने लियाई लिहे, ले जइहे दवाई करइहे, ओकरे बाद ला के अन्ने घरे छोड़िहे टहराई घुमाई के। अब केउ पूछी, "अरे कहो बहिनी, के रहा हो?" तब काव कहिए, "हो, उनका का बोलत है, हमरे फलाने, हमरे उनका आदमी कहिया दोष रहे, हमरे आदमी फोन कइके कहिन ना कि ले जाओ, उनके दवाई कराए लाओ, तो वो लेके गए, हमार दवाई कराए के लेके आए हैं।" आई भवानी परे जाए दादा, ऐसन बीमारी, ऐसन हजारी। हैं, नहीं के मारे ही, का बोलत है, जैसा लागत है, वनही एक ठो मेहरारू हई। वही दियो लड़कवन के जवान, वही मुँह में खोसिहैं और मारी ढरिहैं वही लागे। अरे जिज्जी, इतने नहीं, पूरे गौवा में जैसे भात पाके, ठीक है, कि अरे कौन मेर दोष हुआ दादा, कि जब फलाने रहते तब कहियो जिंदगी ना ये देखाए पड़ते उनसे मिले भेटाए, और वह बम्बई गए दहिजरू, तो ये आई गए। एकरे पहले उनके रहे पर जिज्जी कहियो जिंदगी का बथे मनई देखाए न परा हुए कि चला आवे इनके दुआरे। और जैसे ये गए, तैसे वो कहूँ जूता लाई तो कहियो, चप्पल लाई दिए तो कहियो, रुपया पैसा लाई दिए, दुनिया के सर सामान कुछ ना कुछ तो वह मेहरारू के रोज घटा रहत है। कानी काव जात ही अपना लेके आवत ही और कानी काव मंगावत ही उनसे। हे हमार दादा राम दे, जिज्जी, तुम्हारे दुआरे हो, आड़ी पड़ोसी में हो तो राम दे, देखत देखत कचवाई जाओ ऐसे, जानियो। लेकिन भल के उनके बूढ़ा ही दादा कि कुल बर्दाश्त किहे ही दादा। हमरे पाए हुआ, हमरे सबके घर घराना खोए जिज्जी, तो राम दे सजवे हमरे बुढ़ऊ उठावे सोटा मारी के तूर के निकाल दिए कि जाओ अपने नैहरे। काहे वो बूढ़ा उनके कुछ नहीं बोलती का? अरे जिज्जी, तुहू जैसन बात करत हू, जब दुआ भभूत खवाए पियाए के मर्दा के अपने बस मा किहे ही, तब जहाँ नचावत ही तहाँ नाचत है। दिमकवा बौरुआए रहत है इनके बिना। कमाई खाओ नाई पौते दहिजरू, 6 महीना नाई बीतत भाग के आवत है। बूढ़ा अगर कुछ कहबो करें, तो उल्टे बूढ़े चार बात पावें। बूढ़ा कौनो सुनवइये नाई है। जवन उहे मेहरारू बताए दी, उहे वे फलाने वहाँ से सुन ले हैं। माई के अपने कहियो सुनबे नाई करत है। माई अगर कौनो जहाँ बजाँ बतावई, तो माई घरा से मार के निकाल दी जइहैं। जानियो, वह खाली अखियाँ में पट्टी बांध के जिज्जी, और बैठी हैं और चौका बर्तन करें, खाना पानी बनावें और खवावें। जानू, इहे इतना उनके काम है। और वही रोज बीमार रहें और आपन दवाई करावें। अरे ललका बहिनी, काव कहे हो, जुगई जमाना ऐसा है। अरे जैसे नईकी मम्मी आई, तैसे पुरनकी मम्मी बेरवा होइ गई। वो चाहे जिए और चाहे मरे, चाहे यही लागे उखरि परे, कौनो टेंशन नाई केहू कहिया। हे बहिनी, 20-25 साल से सेवत पालत, सेवत पालत इतना बड़ा करो, और जैसे मारे खुशी के पतोह लाओ कि बाई पतोहिया हमें एक लोटा पानी देई, और जैसे पतोह आवत ही तैसे राम दे ई मेर होई जात है ना, सारी खुशी में राम दे ललका बहिनी आग लागी जात है हो। कौनो खुशी फिर नाई रही जात है, ना कौनो जिए का उम्मीद रही जाए। हे जिज्जी, का करबो, जुगई जमाना वही मेर है। जानियो, या तो भाई लड़कन के बढ़िया संस्कार दियो, वही माहौल में पालो पोसो, तब लड़के तोहार सहारधारी होइहें, नाई तो जौन मेर संस्कार घर मा, जौन मेर माहौल देखिहें ना, वही मेर में लड़के पली जइहें और वैसे चल के आगे वह करिहें। यहाँ देखो, विश्वास नाई परी, जे अपने सास ससुर से, भाई बंद से चोरी लुका कई के आपन कमात है, बचावत है ना, केहू के लड़कवे इहे कुल सीखे रहत है। और बदियम देखो, वनहू आपन कमात है तो वनहू आपन कुल चोराई चोराई धरत है। ठीक है, तो लड़कियन के कबहू गलत संगत या गलत संस्कार या गलत माहौल में नाई पले दिए चाही। वह उनके अंदर का बोलत है, होई जात है, और वह ढर्रा पकड़ के चले लागत है। तो जो घरे पुरनिया रहे, बुजुर्ग रहे, सास ससुर रहे, तो उनका इतना इज्जत सम्मान करो ना, इतना करो कि वह उनके दिमाग में कूट कूट के भरा रहे। ठीक, कि वनहू जब तू पुरनिया हो तो वनहू वही मेर के इज्जत, वही मेर के संस्कार तुहें दिए, वही मेर तहार सम्मान करें। ठीक है, तो आजिन से ही जान लियो कि गांठ ही बांध लियो। अरे जिज्जी, विश्वास नाई परी ना, हमरे अम्मा हियाँ का बोलत है, बैठ जइहें साँझे सब है, खाना वाना बन जाई, ओकरे बाद सब लोग इकट्ठा बैठ जइहें, और दिया जली, भगवान का पूजा हुई, और का बोलत है, आधा एक घंटा तक रामायण पाठ हुई। ठीक है, कि भौजाई के साथे केस करो, और बहिन रहे तो उनके साथे केस करो, महतारी के साथे केस करो। देखो, हमरे जिज्जी नैहरे में विश्वास नाई परी ना तोहरे। जैसे लक्ष्मण और सीता दोनों जने देवर भौजाई महतारी सम्मान मानत रहे एक दूसरे कहिया, ठीक है, कि वह लड़का मानत रही, वह महतारी मानत रहे, वैसे जिज्जी अबहीं हमरे परंपरा वैसे चला आवत है, ठीक है, वैसे सबका सब आदर सम्मान वैसे करत हिन। तो वही मेर में जिज्जी देखो एक माहौल हुअत है, ठीक है। अब देखो हमरे घरे राम दे विश्वास नाई परी जिज्जी, एक दूसरे से इतना इज्जत करिहें कि काव कही। अरे ललका बहिनी, अब तो पाठ करे के छोड़ो। आजकल के जुग जमाना में नहीं केहू जानत है कि रामायण का हुए और कैसन हुअत है। ठीक है, केहू के अगर पूछ लियो तो केहू बताए नहीं पइहें। अरे जिज्जी, ई तो एहसान मानो श्री रामानंद सागर जी का, ठीक है, कि इतना बड़ा वे रामायण के सीरियल निकाल दिहिन, तो यही बहाना सब रामायण देख लिहिस और जान गए। और नाही तो केहू केहू घरे राम दे रामायण के केहू जनते नहीं कि रामायण हुए काव। ठीक है, रामायण में के के है, काव का बताए, काव काव हुअत है रामायण में। हे बहिनी, नवरतमवा में हमहू जात रहेन हो देखे, 9-10 दिन कम से कम यह रामायणवे चलत रहा और यह हमहू जाई देखे, ठीक है। लेकिन हे बहिनी, देखे तो सबही देखत है, लेकिन ई नाई केहू मानत है कि महतारी बाप के साथे कैसन करे के चाही, महतारी बाप के लड़कन के साथे कैसे करे के चाही, भाई के साथे भाई कैसे करे के चाही, भौजाई के साथे कैसे करे के चाही। आजकल के जमाना में केहू मानत ही नाई है हो। अच्छा हे जिज्जी, का बता साँझ होई गए, अब बड़ा लेट होता जिज्जी, तो सोचन लाओ दुई झोंक बतवाई लेई। बात आई गए रामायण के, तैसे बतिये बाढ़ा चला गए जिज्जी, टाइमिया के कोनो पता ही नहीं। अच्छा जिज्जी, चली था ना जिज्जी, अब का बोलत हई, चौका बर्तन कैली जिज्जी, तब आई तब फिर दुई झोंक बतुआबे। ठीक है बहिनी, ठीक है, चलो हमहू चली, कुछ काम बूत कैली अपने घरे। नमस्ते जिज्जी। नमस्ते ललका बहिनी, नमस्ते।